सुखे भैया कइती से, त हम पंचन का तो बराते जाए का मिली, का नहीं? अब भाई दुई तरफिया नेवता रही त हमका पंचन का तो ऐसे से खाए का चाही नेवता, वैसे से खाए का चाही। अरे तो खाए लिहा नेवता, ऐसे खाए लीन जाई तिलक मइहाँ, फिर मैन वैन पुजवाए दीन जाई, चाकी काड़ी सब करवाए के बरात मइहाँ चला जाई, आ वैसे से बफर अफर खाए लीन जाई, आ नाच कूद लीन जाई, फिर दुलहिन लइके चला आवा जाई। आ गौनई भजनई वैसी के रसम मइहाँ शामिल होइ जाबे, ऐसी के काहे का ना रह जाई, टिकानो दे दीन जाई वैसी बिटिया के, ऐसी दुलहिन जब आ जाई तो दुलहिन का टिकान दे दीन जाई, दुलहिन देख लीन जाई। हाँ, वह तो हम कहे ना जिज्जी कि हमार पंचन के जब दुई तरफिया नेवता तो दुई तरफिया नेवता खाए का चाही। हाँ, तब तो बड़कई जिज्जी गारी गौती दुलहे की। हम जान गए बड़कई जिज्जी सुखे भैया के बियाह के तैयारी करती हैं। आ बड़कई जिज्जी छोड़े वाली तो नहीं सुखे भैया, काहे कि वो देवरवा लागे। आ वैसे के आई गुटका के बहिनी, त मजाक का रिश्ता हमार पंचन का दोनों तरफ से है। हाँ, तो ओहे तो हम कहन भाई, ना इसी से हम पंचे छोड़बा एक पॉइंट, आ ना वैसी से, मजाक का रिश्ता हमार पंचन का दोनों तरफ से है। तो हमका पंचन का ऐसे से अच्छा से बढ़िया गावे का है, आ वैसे से गावे बजावे, कहूँ का छोड़े का नहीं। अब की बियाह में सब कसर बियाज निकाल लीन जाए। ई बीत का रिश्ता, ई बीत का नेवता बार बार ना मिली दू तरफिया। बड़का दीदी, जाना मोबियल बाजत तुम्हारा। देखी तो कही के आ रहा है। Hello, hello. Hello, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अरे भैया, को आयु? अरे नाव गाँव कुछ गिराव बतइहा। जैसा मेरा प्यार है, प्यार मैंने किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अरे भैया, मजाक न करो। अरे जौन कहू वो रिश्तेदार नातेदार बताई दियो, मजाक बहुत होइगा भैया। घास लिहन गरवाई था, खेते से आए रहन, जाए रहन घर का, बताई दियो को आही बोला था भैया। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है, उस मोटी पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। अरे भैया, को आयो, मजाक बहुत होइगा, बताई दिया, नहीं तो फिर हमका जनता हो, फिर झार गारी, झार गारी दिए लगबे। ऐसे तो तुम मनिहो ना, अगर रिश्तेदार नातेदार हो, अगर मजाक हंसी करत हो तो बताई दियो भैया, नहीं गारी सुने का मन हुए तो बताई दियो। अरे मेरी जानेमन, तुमसे मैं बहुत प्यार करता हूँ, तुम मुझे बहुत पसंद हो और मुझे ये भी पता है कि तुम कहाँ हो। तुम घास लेकर जा रही हो अपने घर। काव भवा बड़काई दीदी, कुछ बोली हो, को आए रहा? ये छोटकी देख, हमरे पंचन के पीछे का लाग है का? अरे कौनो आए कहत कि हम जानी तो मोटका तुम पंचे घास लइके जातू अपने घर, उनका कसा का पता? अरे बड़काई जिज्जी भुलाई गयो, अबहिन तो तुम वैसे बताओ तो रहे कि हम घास लिहन मूड़े पर का गरुआई था अपने घर जाई था। अच्छा, अच्छा, त बहिने वो कहत रहा, हम तो फोन ही धरी दीना। Hello, hello. जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई मोटका, वो घड़ी आ गई। अरे भैया, रोग नंबर, रोग नंबर, काहे परेशान करिया हो? आय? अत्ता परेशान नहीं करब, कहूँ का नीक लागत। अगर हंसी मजाक करत हुआ तो बताई दिया भैया, और नहीं तो रोग नंबर हम रखी तो बार बार फोन करके परेशान ना करब। का भवा बड़काई जिज्जी, नहीं बताइस को आए? का जनी दहिजरा का पूत, का जनी को आए नदिगाड़ू, अतना परेशान करिए। हमका लागत कौनो रोगै नंबर आए मिल गवा, वो खाली परेशान ही करिए हमका पंचन का जानी बूझ के। कहा था जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई मोटका। हाँ? बड़काई दीदी, अब की फोन आवे, तब की हमका दई दी है का हैजा गाड़ा, का अब की हम बताई थी का अच्छे से। बहुत जौन चुस्की लिया था। अरे जब रोग नंबर आए तो अपन रखे, मिल जात कब्बो कब्बो, मान लियो गलती से रोग नंबर, तब इन्हीं का हैजा गाड़ा समझ में नहीं आवत है, मेहरियन का परेशान करे में। हाँ? फिर आवा बड़काई दीदी, उठा, उठा एका हैजा गाड़े का यहाँ फोन ला, हम कई का बताई अच्छे से, हम अच्छे से का हम मजा चिखाई दई, जौन परेशान करी हमका पंचन का। तुमका हैजा गाड़ाऊ, अरे तुमका जानी नहीं परत मेहरियन का पिसान करत हो, हैं? हैजा गाड़े तुम्हारे बहिनी बिटिया नहीं न का? हैजा गाड़ाऊ माटी दीन जाए, भगवती माई लई लूट के लई जाए। अब की दोबारा फोन करिहा तो 100 नंबर पर कंपनियन कर दिया बे, हाँ, जान लिहो। और 100 नंबर पर यहाँ करबे, और तुमका यस डंडा लगाई पुलिस, यस डंडा लगाई हैजा गड़ाऊ, कि तुम्हारा दिमाग सही हो जाए, दिमाग। तुम्हार मइया बापा यहाँ सिखाइन कि कौने मेहरियन कहिया ही तना मिल जाए रोग नंबर, तब पिसान करिया उनका। ठीक है ना, यहाँ सिखाइन तुम्हार मइया बापा। अपनी बहिनिन का नंबर लइ लियो, फिर अपन जौन है दिन भर इतना रोग नंबर मिलाए मिलाए कहि कहि के परेशान करा करो। हेलो, अरे भाभी जी, अरे गुटका के हस्बैंड बोल रहे हैं। अरे भाभी जी, कहीं काय मा सुनाए डरतू? हम तो कबो फोन नहीं करी, जल्दी से काम भवा, आज तो फोन करेन, बियाह का बातचीत करे के रहा तो। अरे भैया, गलती होइ गा, माफ करे को आए, का जानी कौनो रोग नंबर वाला मिल गवा, पहिले फोन करिस, त हम जानी ओहे नंबर फिर आवा होई, वही से मारी गरियावे लागेन, माफ करे भैया। अब का आए बड़कई जिज्जी, का भवा? तो चार 10 20 गारी हम दई, हमका पकड़ाई दे तू तो। अरे बच्ची, गलती से हम गरिया डारा गुटका के पाहुन का, हम जानी वह रोग नंबर वाला है। अब की जई जब फोन आवा रहे तो वही गुटका के पाहुन आही रहे। अब का कहिन होइहैं मारे सरमन के हम फोन रख दीना। हाँ? अरे बड़कई जिज्जी, का कहिन होइहैं पाहुन, एक त छठे बिछड़े कब फोन करत ही, त का कहिन होइहैं बड़कई जिज्जी, मार सरम के पानी पानी होई रहन हम पंचे। अइहैं त मुँह देखावे लायक का न रही, का कहिहैं कि पंचे कतना गरियौती है। हाँ बच्ची, उहे तो हमहू सोचित रोग नंबर वाला मनई हैजा गाड़ा, यही के चक्कर में यहाँ गुटका के पहुनवा कहिया 70 गारी मिल गई बिचारे कहिया। हमार तो करेज बैठे जा सोच सोच के, हमरे सामने नजरन के पड़िहैं तो का होई। हमें तो बहुते सरम लाज आ रही सोच सोच के। हाँ?